दोस्तों, जिसको जिसको आम खाने को है, हमारे यहाँ आ जाए, बहुत आम खिलाएंगे। दालिम नाई नाई खाओ, जिसको जिसके खाने हैं। आप जैसा हो वैसा बताना, कमेंट करके बताना, जिसको जिसको आम खाने को होए। जिसके जिसके पेट में बच्चा होए और ललच जाए, जेके जेके खाए के होए, चला आवे भैया, गोरेगांव 20 नंबर में है, बम्बई में। और मजे का आम तोड़ के धरे है, दे दे, लेके चला जाए, दालिम नाई खाई ले। देख लो, इतना आम तोड़ के धरे है। जिसके जिसके खाने होई, चला आवे। के के खाए, बताए दे, कमेंट करके बताए। जेके जेके खाने को होई, आवे और आम हम देब तोड़वाई के। हमारे यहाँ दोस्तों बहुत बहुत आम है, जेके जेके खाए के होई, चला आवे। देख लो, एक तसला आम तोड़ के धरे है, और पेड़ भी दिखाई दे। देखो, आम का पेड़ कितना है हमारे यहाँ, देख लो, एक है और दो है, बहुत आम फरा है। अब जैसा हो इसे कमेंट करके बताना। चलो, बाय बाय, मिलेंगे अगले बार ब्लॉग में।